के बहुत हल्ला भय बाटे समाचारवा में, और अपने गउँवा में एक आध घटना घटा बाटे जीजी, पता बाटे कि नाहीं जीजी हो? अरे कौन बात होइ गए रे ललकी, हमें नाहीं पता बाटे। अब बता बहिनी, कौन ऐसन घटना घट गया बाटे? अजा हमारी जीजी, राम जाने कहत है, अगर हम कुछ भी हो जाए जीजी, तुम्हें पता रही दादा, तुम्हें पता रही जीजी। कहाँ ललका, कहाँ जाए के मिलत है हमें गउँवा में घूमे, जो हमें पता रही कि का होत बाटे, का नाहीं होत बाटे। हाँ, तुम्हें जैसा के कहे लागत हू। जब से दीपावली अब है, तब से हम घर से नाहीं निकलिन, हाँ। यही घर में भैंस गोरू है, वो चल जातिन खेते में चरी काटे बस, और कुछ नाहीं जातिन कहूँ। हाँ, ये घर का टहल टहल रहत है, टहल्ला बाटे घर के एतना, ये करत करत हमार बीत जात बाटे टाइम ये, हाँ। ई महीना तो जैसे पते नाहीं चलत बा काव काव करत है, काव नाहीं, हाँ। आ जनबे करत ललका, यहर गेहूं के खेत तैयार करे के परी, सींचे उचे के परी, फिर जोता उता के परी गेहूं, आ यहर आलू ये बोए जात रहा, लहसुनवे उसुनवे, सरसों से बोए जात रहा, ई नाते, हाँ। हाँ जीजी, सही कहत हू। हाँ, हमरो बोए उठा छुट्टी मिल के सरसों वरसों, और केराव बोए दिए हई, हरअरकी चनवा वाला बोए हई। हाँ, चना वना खाए उठे, देखी होबो करत कि नाहीं। हाँ, सही कहत रहे ललकी, हमहू चना बोए रहन, कहीं देखी होबो करत है कि नाहीं होत है। वैसे ललकी बता नाहीं, का भया समाचार में, का अपने गाँव कौन घटना घटा बाटे बहिनी, बता। अरे हमार जीजी, जनतू नाहीं दादा, जनतू नाहीं जीजी, उहे जौन सोटवा में एक ठो पता नहीं कौन बम बनावे सीखे हैं लड़का है ना, उहे चला चला अखिया दीदवा कुल फोड़ लेते हैं दहिजरे पुतवे लोग। हाँ, पता नहीं कौन बताऊ दिहिस कुल बम, हाँ, बनावे के, बनाए बनाए बेच के उहे लइके अखिया दीदा फोड़ है ना। अरे तो कलाकार बनत ना, देखत दीपावली दिन। अरे गउँवा में जाए में डर लागत है दादा, कहूँ फोड़ दे अगवे, हाँ, लड़कवन के। आ जनते ना, बड़ा रद्द लड़के होइ गए हैं। हाँ जीजी हमार, बिल्कुल सही कहत हो। राम जाने केकर लड़के होई, ओकरे माई दादा का बीतत होई जिंदगी का, का बीतत होई। लेकिन लड़का वही थोड़ी ना सोचने कि हमरे माई दादा का बीती, उन्हन के अपने से मतलब रहत है सिर्फ, हाँ। अरे जा ललका, तुहूँ बहिनी जैसे का कहत हो, इन्हन के रहे बेकार बाटे ई दुनिया में, हाँ? का करे भगवान भेज दिए थे सब लड़कन के। अरे जीजी, इतना पढ़ाई में नाहीं मन लागत है, जितना बम्बवा फोड़े में लागत है। बाकी दीदा बर्बाद कैलिन, तो नीके तो करी ना, अब खराब करने को ना। ए बड़के जीजी, बड़के जीजी, हऊ गा? हाँ, का भय लगना है? ये आई बहिनी, अब तू नाहीं? ए बड़के जीजी, बड़के जीजी। का भय लगना है? काहे रोवत हो बहिनी? बताओ, का बात होइ गया? हाँ, मैं बड़के जीजी से बताओ, का बात होइ गया बहिनी? अरे मोरी मैया, अरे मोरे दीदी, बड़के दीदी, हम का करी हमरे अखिया तरवा से? अरे हमरे अखिया तरवा के का होई गे दादा, का होई गे? अरे मोरी मैया, का होई गे दखना, बताओ तू नाहीं, का होई गे तारे अखिया तरवा के, हाँ? का होई गे? केकरे बारे में बात करत हो, बताओ। अरे ठीक से बतिया बताओ, तबे तो हम लोग समझ पाई, नाहीं तो कैसे समझ पाए दखना हो? ए दखना, बताओ तू नाहीं। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया। ये दखना, अच्छा, अच्छा, बताओ, बताओ बहिनी, का बात है यार, का बात है क्या? अरे, बताइबू तबे तो जान पाए, तबे तो तारे प्रॉब्लम के सॉल्यूशन निकालब बहिनी, हाँ, तबे तो निकालब। अब बताइबू कौन बात हो, कस बाटे, सुनब, पछोरब, तबे तो ओकर सही उपाय करब। अब बताओ बहिनी। अरे मोरी मैया, अरे बड़की जीजी, कैसे बताई दादा? जीजिया, हमरे कलुआ के, हमरे कलुआ के अखिया, हमरे कलुआ के अखिया के फूट, अरे मोरी मैया। का कहत है, फूट गया? संभाला, संभाला दखना है अपने आप के, संभाला दादा। कैसे, कैसे भय दखना है ई बात है, हाँ? कैसे हमरे कल्लू के अखिया के खराब होइ गया? बताओ, बताओ, कैसे होइ गया? संभाला दखना है अपने आप के, संभाला। कैसे हमरे कल्लू के अखिया के फूट दादा, कैसे गे? अरे मोरी मैया, आहा, आहा, आहा। अरे बनावे के दादा, एक ठो बम्बू बनावे के। हमारे जिज्जी हो, उहे बम्बू बनावत रहते सिर्फ पुतवा दीपावली से पहले। हम कहिबो करेनी का बनावत है जिज्जी, लेकिन जिज्जी एक बात नहीं सुनिस हमार। कहा तो बाटे, मम्मी तू चुप रहो, हमेशा हमरे बतिया में इंटरफेयर करत है। हम कुछ नहीं कही ना, कुछ नहीं कही ना, लेकिन पानी वाला बम का? हाँ, उहे, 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 एकदम पानी वाला बम बनावत रहा। पानी वाला बम बनाए बनाए चुका रहा, दीपावली दिन फोड़त रहा, खूब फोड़त रहा। फोड़त फोड़त ओकरे अँखिया चल गया, तारा चाहे दे सके ओकर खराब कइ देस दादा। हमरे कलुआ के अँखिया दिखाई नहीं देत बाटे, दिखाई नहीं देत बाटे। हॉस्पिटल भर्ती बाटे जिज्जी है। अरे मोरी मैया जिज्जी, जिज्जी। अरे दखिनहा, पानी वाला बम ना सिर्फ तोहरे ही कल्लू के ऊपर नहीं, और बहुत लोग दुनिया में बहुत लड़के हैं ना, उन्हन के ऊपर अबे बाटे असर। हाँ, बहुत खतरनाक बम बाटे ई। ये बड़के जिज्जी, जरा तोहरे लगे कल्लू वल्लू के देखि आओ दादा, देखि आओ। वही जाते रही हम कहिन कि जाई बड़की जिज्जी जी बताए दी, चले कल्लू के देख ले। जिज्जी, चला, हाँ, चला जिज्जी, नहीं बहुत देर हो जाई। हाँ, नहीं तो फिर मिलउ नहीं दिए, हॉस्पिटल वाले जादू लोग के नहीं रोकत ना। हाँ, तो कल्लू पापा वहीं सिर्फ रुका है ना। हाँ, और उनके बुआ रुका है। हाँ, हमरे लोग तो चलिए ना, रुके नहीं देते हैं डॉक्टर। चलो दीदी, देखिए तो पक्का दी, देखो क्या हो जाए जाए। देर नहीं मानत बा दीदी, जाए का। मना कहत बाटे, वही हम ही रुक जाए। लेकिन कल्लू पापा हमें नहीं रुके देते हैं ने। जानत है कि खूब रोई नहीं ना, तो नहीं रुके देते ना हमें। सही करू दखिनहा, तू नहीं रुकू, हाँ, नहीं तो सही करे हन कल्लू पापा, तू नहीं रोकिन, हाँ। चला बड़की जिज्जी, चला दखिनहा, चला कल्लू देखे आई दादा।